ए। का हो? तनी से पाइप चल दे दे यार तनी। का करबा पाइप? अरे तई गेहूं भरे भैया। तोहार आज गरज पड़ी है, पाइप आने आया है, गेहूं भरबा? वह दिन तोहरे दुआरे करे तोहार माई और तोहार मेहरारू कहत है न हमार गाड़ी हो, हम कहे गोरे भाई भेजे न, जा लाई ले चला जाए तनी। कहत है नाही हमार गाड़ी हो, हम मालिक है कौन, हमरे नैहरे से मिली हो। नाही रे घरे भैया, दई नावा पइपिया हम भर ले यार। ना दिन बा, हम दूर दुराई भगा दिन, जैसे कुकुर में बजाए, दूरे, दूरे। उस दशा के भेज दिन राजू। भैया यार, दे दे, भर ले खेतवा यार, ना झुराई जाए यार, पानी मिला हो, दूसरे चढ़ा रहा पानी यार, कैसे पानी मिला हो यार। सुने, पाइप वाली बात हो, सुने पहले। हमार तहार दोस्ती एकदम जिंदगी भर बनी रहे। भगवान ऐसे बना रहे, 2 साल ना, 4 साल, 10 साल, 20 साल, पूरा अमर करे रहे। लेकिन पाइप की दोस्ती हम भाई ना करें। काहे भैया ऐसन करता यार? हम ना देब भैया पाइप, हमारो मालिक हमार मेहरारू है। जाई तब? जा, मेहरारू हमार अरे यार, देख भैया, दे देता यार, एक काम बा यार। मेहरारू हमार नैहरे गए हो, नैहरे शायद पाइप देब, आए मई में तब पाइप ला। जाई तब दे देबा? ना दे भैया, तो मेहरारू ठीक हो, तब आया मत हमरो यहाँ अब। हाँ, हाँ। ठीक बा, पड़ोसी है, बहुत काम लागे। कुछ ना। कल्लू याद करे रहा हमारे बात के तू। चला ठीक बा।